वन्हन के खेतवा पहचान लिहे बाय भतार काटी भैंसिया, वन्हन के खेते में जरूर पहुँच जाले खाए। अब्बे आते कुल भतार काटी लगिहैं झगड़ा करे बहिनी लोगन। आई जो, आई जो मुन्नी भैंसिया, आई जो। कहाँ गई भतार काटी भैंसिया, कहीं देखाई नाई देती बा बहिनी लोगन। चारी ओर देखी नौनी, ललकियो के खेते में नाई लौकती बाय, दखिनहियो के खेते में नाई लौकती बाय, कहाँ चल गई खुटवा लावनी? दूर दूर तक कहीं नाई देखाई देती बाय, कहाँ गई हमार भैंसिया? ओह रे मोरे दादा रे दादा, कौनो यही बगिया मन से छोड़ त नाई लई गई मोर भैंसिया? लेकिन त बूढ़ा कहले रहनो, बूढ़ो कहीं निगाही नाई लौकती बाटिनी। कहाँ गईली मोर भैंसिया? अरे मोरे माई रे माई, अरे मोरे बापा रे बापा, कहाँ चली गईली मोर 80,000 का धना? दूसर केहू नाई बहिनी चोराई के लइके गयल होई हमार भैंसिया, ललकी के अलावा। ललकी भतार काटी हमार भैंस चोराई के लई गईली होई। कहिए से हमरे भैंसी पे अपन निगाह धसाई के बैठल रहली भतार काटी। ए बूढ़ा, बूढ़ा हो। बुढ़ंचियो बहिनी मौके पे मरी जाले, पता न कारे कहाँ मर के उलट के चहोड़े चली जाले। जब कौनो काम लगा चिल्लायल करा, नाई बुढ़ंची सुनाती बहिरी। का भइल हो हमार बड़की जिज्जी? आ तोहार हीरोइनिया से भैंसिया नाई लौकती बा, कहाँ गईली? मौसी नहीं ते पता रहा त चिल्लाई त काहे, हमार भैंसिया का भइली? तोन्हेन के पेटे में गईली होई हमार भैंसिया, तोन्हे हमरे भैंसिया के हजम कइले बाटा ललकी तू मिलके, कहिए से तोन्हेन के आँखी में हमार भैंसी गड़ल रहली है। अरे मोरे मैया रे मैया, मोरे खुटवा आज सुनी कई देहनी रे ललकी दखिनैया हो। आइले के बाद हमार भैंसिया पोए पोए कई के हमें बलावती रहली हो दादा रे दादा। आज हम सोची हमार भैंसिया काहे बलावले ना ए दादा। हम तो इहे चक्करवा में रही गईली कि हमार भैंसिया केहू के खेतवा में खुलियाई गईली बाय हो मैया। हम नाही जननी कि हमार भैंसिया चोरी होई गईली दादा रे दादा। हम काव काव सोचले रहली, अरे मोरे दादा, हम सोचले रहली अपन भैंसिया बेच के गहनवा गढ़ाइब रे मैया। आज सुन कवन कइले भतार काटी खुटवा मोर दादा। ललकी दखिनाई तन्हन के पेट में है हमार हीरोइनिया भैंसिया। बताई देता बाटी, जल्दी से लाई के हमरे खुटवा में बांधी जाया, नहीं तो हम पुलिस केस कई देबे। अरे भतार काटी लइके सोचा हम कैसे अपन फाटल करेजवा सी, भतार काटी ले ले, हम अपने भैंसिया के बिना जियब कैसे? ए हमार बड़की जिज्जी, झूठा झूठा इल्जाम त लगाऊ मती। देखलू हमार बड़की जिज्जी हमर लोगन के लई जाता अपन भैंसिया, आ? पहले अपने बूढ़ा से जा पूछा अपन भैंसिया, फिर ओकरे बाद हमन पे आके इल्जाम लगाया। हाँ हमार दखिनहा जिज्जी, देखनी अनकर बूढ़ा लइके गईनी भैंसिया, छोड़ के नहुआवे, बसंतिया आइल बाय, कहनी नहुआए धोवाई के लोड कई देब, अपने बसंतिया के दई देबे। आइल बाटिन हमार बड़की जिज्जी झूठे झूठे इल्जाम लगावे। फिर ओकरे बाद हमार बड़की जिज्जी कुछ कहे मत एक शब्द, नहीं ते अब उठा उठा पटकब ना पांठी होई जाबू। का करबू ललका बहिनी, आजकल भलाई के जमाने नाई रह गई बाय। उहे बड़की जिज्जी से धौरल धौरल हम अइली है कि बताई देई, नहीं ते अब बसंतिया हाँकी के अपने घरे उठा ले जाई, त दाँत चिदोर के रह जाबू हमार बड़की जिज्जी। तू लगलू हमनेहन के ऊपर इल्जाम लगावे। चलत बाटी आज माई धिया के ने नेवती नाई बा हमें। हे देखी लिया, जियवली जोगवली हम। आज जितनी मेहनत कई के हीरोइन से भैंसी हम तैयार कैली है, अब गाहकी हम लगावत बाटी बेचे खातिर, त बूढ़ा चुप्पे से अपने बसंतिया के, अपने बिटिया के बलाई के भैंसिया हकई है। आ? आज ओ बहकाइल भैंसिया। ए ललकी दखिनाही, चला तन्हे ता तनके मोर साथ देवाई दिया, आ कौनो गलती होई गे ने, माफ कर दिया, माफ कर दे रे कुल्हिने, जनबे करेला कुल्हिने, सॉरी, सॉरी, माफ कर दिया कुल्हिने, गलती होई गई रे। हाँ, कुल्हिन ललकी दखिनाही, जब तक तन्हे नाई मदद करबा, नहीं तो हका ले जाई बसंतिया। आ हमर लोगन के कवन लाभ होई हमार बड़की जिज्जी तोहर मदद कई के? का करबू तोहर मदद करब, तू उल्टे गरियइबे करबू हमर लोगन के। ए हमार बड़की जिज्जी, हमर लोगन के गारी नाई सुने के बा। तुहू गरियावा, तोहर बूढ़ो गरियावा, तोहर नंदियो गरियावा, आ हमने तीसरका के होइला? तोहर लोगन के परिवार के मैटर बा हमार बड़की जिज्जी, जा फरियानी निपटानी करा, नहीं तोहर बूढ़ा तो जनबे करेलू कितनी खतरनाक बाटिनी। तोन्ने चलत है कि नाई चलत बाटा? चला कुल्हिने, सथवा हमरे चला। अगर तोन्ने के कुछ बोली बुढ़िया ना त टंगरिया धइके फाड़ी देबो। चला अच्छा हमार बड़की जिज्जी, चलत बाटी। दूसर के रहत त नाई चलित, तोहार मेहनत देख के चलत बाटी। साँझ सुबेरे वन्ना हल्लाहती रहलू है भैंसिया में, आ आज कैसे बसंती हकवाई के लई जाए पाई? ई तो देवराना जेठाना का मैटर बा, झगड़ा लड़ाई होत रही, लेकिन तो नंदी मजा नहीं मारी पावे देवराना जेठाना के झगड़ा लड़ाई के। आवा कुल्हिन चला, आज जवन ओकर चमकल मासु बाय ने, कुली आज हम भुलवाई देबे। जवन अपने बिटिया के लइके ने घर बिगाड़ती बाटिनी, जतनी है सामान, ओतना बसंतिया ढो लइ जाती बाय हमार सामान भतार काटी, ओकरे लाज शरमी नाई लागती बाय, पावती है त मटिया उठा लइ जाए बिपति नवनी। सही कहती बाटू हमार बड़की जिज्जी, यहाँ का जतनी बहिन बिटिया हइनी कुली दलिदरे का माई बाटिनी, कुली सामानवा ढोए ढोए उठा लइ जाती बाटिनी अपने ससुरे नैहरे का सामान। सोचती बाटिनी केतना अपने भाई भौजाइन के कंगाल बनाई दियो, आ केतना अपन घर दुआरवा भरी लियो, भतार काटी लइके। चला, चला, आज ओन्हे वही लथेरी लथेरी मारी जाई। धोय अम्मा जल्दी जल्दी भैंसिया, नहीं त अब्बे आइ जाई मोटका नवा भैंसिया, त लऊ नाई जाए देई हमारी अम्मा भैंसिया के। जल्दी जल्दी धो, आ जल्दी जल्दी चल हकाया मोरी अम्मा मोरे दुआरवा पर ली, तब का मोरी अम्मा कुछ नाई मोके दान दहेज देहली त कम से कम एक ठी भैंसिया सही। जा हमार बच्चा बसंती, तुहे खातिन हम कउनो रोक छेक लगौले बाटी, जवन तोहार मन कहे तवन तू लई जा, केहू का तुहे डेरी धइले बा। जल्दी जल्दी धोवत बाटी, हकाए आइब तुहे, बहुत नीक भैंसी बाय, आ खबई दुधार भैंसी बाय, तोहार लइका छेहर खबई दूध दुही दुही खइहें, कुल हमार पोतवे नतिया जबर होइ जइहें। यही के नाते त बच्चा बसंती घरे दुआरे नाई धवली, यही के नाते टिबुलिया में लइके चली अइली है कि टिबुलिया चलाई के धोए उठी भैंसिया, तनकी चमकै उमकै लागी, नीक लागी, आ तब का, आ नहीं त घरा धोई त मोटका नवा के शक होई जात। आ देखती है अम्मा मोर भैंसिया केतना पहिचानती है मोके, तनको नाई बोलती बाय, ना हिलती है, ना डोलती बाय, बड़ी शुद्धि भैंसिया बाय, तबे मोरी अम्मा मोके औरो नीक लागती बाय। कहीं आवे जाए के रही मोरी अम्मा, भैंसिया पे बैठ के चलू जाबो बाजारे हटिया। करे बसंतिया, करे बुढ़ंची, हमरे त चुप्पिया चुप्पी एतना बड़ा कांड खेलती है अपने बिटिया के लइके, आ कहाँ त भैंसिया लइके जाबी, आ कहाँ त हकइबी, आ? आज तन्हे माई धियन के ने उठाए उठाए पटकी पटक यही में लथेरी लथेरी मरनी ने, त हमरो नाई मोटकाना नाई। हे बहिनी लोगन, जांगर हम पेरी, आ मजा मरिहैं माई धिया, इहे लोगन त चलाकी बाटिनी, इहे त अपने माइन के दूधवा पी पी आइली बाटिनी। धई लिया हमार बड़की जिज्जी, आज बसंतिया सिवाने मन से निकर के अपने ससुरे नहीं जाए भर के रही जाए। आज तेकर टंगरी उंगरी पकड़ के तोरी दे हमार बड़की जिज्जी, मुरियरी दे हाथ वाथ धई के, आ चुरक्का उरक्का उखाड़ ले हमार बड़की जिज्जी। पता चले के चाही, पता चले के चाही कि अपने ससुरारी में कि एकर भौजाई के लथेरी लथेरी मारले बाटिन, भैंस चराई के ले आवत रहले अपने भौजाइन के। करिया दखिनहिया भौजी, तोर भैंस में लइके जात बाटो, आ? करे भतार काटी, तोर काहे करेजा फाटत बाय? मैं तो अपनी अम्मा का भैंस लइके जात बाटो, जब तक मोरी अम्मा बाय, तब तक मोरा नैहर बाय, मैं कुछ लइके आओ जाओ, तोन्हन से कवन मतलब बाय? तोन्हने जाए अपन अपन घर देखा। देखलू हमार बड़की जिज्जी, बसंतिया कहने देहला पराइन वाली बात, आ? अब बतावा हमार बड़की जिज्जी काव करी? का करबा कुल्हिने, पटकी पटक यही पनिया में डिबोए डुबोए मारा कुल्हिने, और काव करबा? का करे खातिर तोन्हन के लियाए के आल बाटी? अगर हई बुढ़ंचिया कुछ बोले ने, ते यही बुढ़ंचिया के यही पानी में घिराई घिराई पटकी पटकी कुल्हिन मारा। हे देखि लिया, केतना हम छच्छा काल कई के रोवली, दादा रे दादा, हमरे त हार्ट अटैक आवे वाला रहले, हमार एकदम ससुए वसुए रुकि गयल रहले। हमें केतना बन्ने बन्ने रोवनी ललकी दखिनाई, हमार मूड़ पत्थे लागल कि हमार भैंसिया हेराई गईली। अरे बुढ़ंचिया, ललकी दखिनाही के भला होए, ओन्हे नाई बतौले होतिन त हमें अपन भैंस छपटियाए छपटियाए खोजित। एतनी बड़ी भैंस माई थिया हजम कनवता, हम जानी नाई पाइत। ए मोटकनवा भौजी, हम भैंस लइके जाब त जाब, हमारे झीन झीन गदहरे बाटे, आ हमार गदहरवा दूध पिए के मांगे ने, आ भैंसिया बस 10 से 15 दिन में बच्चा देवे वाली बा, आ हम लइ जाब अपनी घरी। लइ जा भतार काटी, तिही कैसे तू लइके जाइलू? मने तोहरे गदहरे बाटे, आ हमरे गदहरे नाई बाटे। करे बसंतिया। अये बूढ़ा, कान खोल के सुन लीहा, आ नहीं सुनाए त गरमाई के एक पौआ कनवा में तेल डारी लिया। आज से तोहार खाना पानी बंद। मोटका के बस का नाई बा तुहे बनाए बनाए हुरई है। ये देख लिया, बनैबो खिवैबो करी, आ भैंसियो गोरू के हम देखत सुनत रहनी। आ भैंसी आज तैयार होई गई, ते अपने बिटिया के हम हकावती हो, को बूढ़ा। हाँ हमार बड़की जिज्जी, खदेरा माई धियन के, जाए बुढ़िया वहीं बसंतिया के घरे रहे वहीं। त का भयल भतार काटियो, हम जाब अपने बसंतिया के रहबे। भैंस नाई देती बाटू कहो बूढ़ा, त तुहे का करब हम लई जाए के, बैठाए के फ्री में खियाइब? आ यही रहो, जनली, चाहे जैसे कुल देखबे करिहे, खियाइबे पियाइबे करिहे, तुहे का करब हम फ्री में उठाई लई जाए के? देख लिहलू बूढ़ा अपने बिटिया के, आ बसंतिया केहू के हित नाई बाय। का रे बसंतिया भतार काटी, भाग के गईली कि नाई यहाँ से? आज हमरे आँखी के पट्टी खुलि गयल। अरे भतार काटियो, मंगिनिया, भिखमंगिया, आज के बाद ये अपन मुँह मत देखाए नैहर में। ये देख लिया, हमें पहचाने से इनकार करती बा बुढ़िया, हमें बनाई देहले अपने महतारी के। भाग, भाग भतार काटी, ललकी दखिनहिया कुलिन खदेरा तय के, हम नाई पहचानी ते कवनी बाय। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।